भइया, 9 अगस्त 1925 कइहाँ भवा रहा जौन भारत देश मइहाँ, हमरे तूका आज बताइत है। वह दिन के एक एक घटना विस्तार से हम तूका समझाइत है। वह साइत देश पर हमरे भइया अंग्रेजन के राज रहा। अस तंग करत रहें अंग्रेजवें मनई मनई, भारत के अकतान रहा। और भारत का आजाद करावे खातिर सभे कुछ नाई कुछ करत रहा, लेकिन जीका पकड़ लेत रहा अंग्रेजवा, लइ जाए के जेले मा भरत रहा। भइया, यहर गांधी जी देश छुड़ावे खातिर, यहर गांधी जी देश छुड़ावे खातिर शांति से आंदोलन चलावत रहें। और कैसे करक है अहिंसा से आंदोलन, मनई मनई का सारे देश मा चल के समझावत रहें। और वहर हमरे क्रांतिकारी साथी भइया, वहर हमरे क्रांतिकारी साथी अंग्रेजन का उन्हीं के भाषा मा जवाब देत रहें और पाई जात रहें जो तनिको मौका मार देत रहें अंग्रेजों कइहाँ, तनिको नाई डरात रहें। और यह मेर के घटना है काकोरी भइया, यह मेर के घटना है काकोरी, वही का आज हम सुनाइत है। राम प्रसाद बिस्मिल का याद कइके हम आंसू आज बहाइत है, राम प्रसाद बिस्मिल का याद कइके हम आंसू आज बहाइत है। और अंग्रेजन से लड़े के खातिर पैसा केर जरूरत रही भइया, वो साइत अंग्रेजन से लड़े के खातिर क्रांतिकारिन ठिर पैसा केर जरूरत रही। वह साइत रहा भारत के जनता गरीबी केर मूरत रही। हथियार खरीदे के खातिर क्रांतिकारी सब सोचिन, चलो सरकारी धन का लूटा जाए, तब लावा जाए विदेशी बंदूक, तब अंग्रेजन पर टूटा जाए। बस सरकारी खजाना लूटे खातिर प्लान सभे बनावे लागे और सहारनपुर लखनऊ पैसेंजर मा जात है खजाना, क्रांतिकारी सब आपस मा एक दूसरे का बतावे लागे। अब 8 अगस्त 1925 का शाहजहांपुर मा क्रांतिकारी लोग सब आइ गए। 8 अगस्त 1925 का शाहजहांपुर मा क्रांतिकारी लोग सब आइ गए और 15-20 क्रांतिकारिन का राम प्रसाद बिस्मिल भइया अपने घर मा पाइ गए और 10 क्रांतिकारी मिलके लुटिहें खजाना। कुल 10 क्रांतिकारी मिलके लुटिहें खजाना। ई प्लान बिस्मिल के घरे बनावा गा। ट्रेन लूटे मा रहिहें अशफाक, मुरारी, बनवारी, राजेंद्र, सचींद्र, केशव, चंद्रशेखर, ई सब का बतावा गा। राम प्रसाद बिस्मिल का लइके कुल 10 जने चले और धरती चुम के भारत माता की जय सभे कह दिहिन। और चार जन के ठिर रही जर्मनी के बनी माउजर और कुछ जने देसी पिस्तौल हाथे मा ले लिहिन। और अब दसों क्रांतिकारी 9 अगस्त का भइया, अब दसों क्रांतिकारी 9 अगस्त का सहारनपुर लखनऊ पैसेंजर मा सहारनपुर से सवार भएँ। अब दसों क्रांतिकारी 9 अगस्त का सहारनपुर लखनऊ पैसेंजर मा सहारनपुर से सवार भएँ। और कैसे लूटी ई खजाना भारत माता खातिर सोचे लागे, जैसे वह शाहजहांपुर से तनिक एक पार भएँ। और खजाना लदा रहा है भइया गार्ड के बोगी मा, खजाना लदा रहा है भइया गार्ड के बोगी मा। राम प्रसाद बिस्मिल लूटे के जुगाड़ बनावे लागे और कैसे लूटे के है ई खजाना लखनऊ से पहले अपने और नौ साथिन का समझावे लागे। और जैसे ट्रेन रुकी काकोरी स्टेशन पर भइया, जैसे ट्रेन रुकी काकोरी स्टेशन पर और फिर से सीटी दइ के आगे बढ़ी। अब लखनऊ बचा कुल 25 किलोमीटर, क्रांतिकारिन के मची रहे खलबली। सोचें अब की जो ई गाड़ी आधो घंटा और चल जाई तो बेकार होइ जाई ई प्लान सब और गाड़ी लखनऊ पहुंच जाई। बस क्रांतिकारी सब भारत माता के जय कह के जंजीर खींच के ट्रेन का रोक दिहिन। 10 जने पहुंच गए गार्ड के डब्बा मा, गार्ड से खजाना वाला बक्सा छोल लिहिन और छोर के बक्सा नीचे फेंकिन। अशफाक अपन माउजर मन्नन नाथ का पकड़ाइन और तूर डारिन इंग्लैंड के ताला, अशफाक हथौड़ा यह मेर चलाइन। छोर के बक्सा नीचे फेंकिन, अशफाक अपन माउजर मन्नन नाथ का पकड़ाइन और तूर डारिन इंग्लैंड के ताला, अशफाक हथौड़ा यह मेर के चलाइन। भइया, वहर मन्नन नाथ से चल गए गोली, मनई एक ट्रेन से गिर गा और मिला उ बक्सा से अतना रुपया, एक बोरिया और दुई झोरा भरि गा। रुपया पूरा लाद के दसों जने होइ गए हुआं से फरार। और जब सुन पाइन अंग्रेजवें ई घटना तो पकड़े खातिर होइ गए इनका सबका वह बेकरार। ई लूट के पता लगावे खातिर अंग्रेज स्कॉटलैंड के पुलिस बुलाए लिहिन और लिहिन ई डकैती का अतना गंभीरता से अंग्रेजवें सीआईडी जांच के पीछे लगाए दिहिन। इसे हमरे क्रांतिकारिन के भइया गलती से एक चदरा हुएं पर छूट गवा और वही चदरा के खातिर भइया किस्मत सबके फूट गवा। अंग्रेज पता लगाए लिहिन कि ई चदरा शाहजहांपुर के कोई के होए और जे पता बतावे चदरा वाले के, ऊ इनाम हजारन सरकार से ले। अब लालच मा भइया कुछ गद्दार चदरा वाले के पता बताए दिहिन। अब लालच मइहाँ भइया कुछ गद्दार चदरा वाले के पता बताए दिहिन और कुल 1000 रुपया के खातिर बनारसी लाल का पुलिस से पकड़ाए दिहिन। अब अतना मारिस पुलिस बनारसी लाल का कि वह सब साँच साँच बताए दिहिन। अतना मारिस पुलिस बनारसी लाल का कि वह सब साँच साँच बताए दिहिन। और कौने प्लान से लूटी गई ई ट्रेन, पूरी घटना वह सीआईडी का समझाए दिहिन। अब अलग अलग जगह से पुलिस कुल 40 जन का गिरफ्तार किहिस। अभी भाग रहे अशफाक, चंद्रशेखर, केशव, सचींद्र। इनका पकड़े खातिर तेज अपन रफ्तार किहिस। और 4-5 दिन के अंदर सारा हिंदुस्तान जब ई घटना का जान लिहिस भैया, 4-5 दिन के अंदर जब सारा हिंदुस्तान ई घटना का जान लिहिस, तब दसों क्रांतिकारिन का भारतवासी अपन हीरो मान लिहिन। जब पुलिस पकड़ के साथन सबका लखनऊ मा ट्रायल खातिर पेश किहिस, बस भैया सब कोई साथन रंग दे बसंती और सरफरोशी की तमन्ना एक साथन गाय दिहिन। अब ई सुनिके सारा देश हमार जोसाई गवा, जे अभी तक रहा डेरान ऊ खुल के अंग्रेजन के विरोध मा आई गवा। लखनऊ के रिंग थिएटर मइहाँ 10 महीना तक चला मुकदमा। पहिलेन सबका पता होइगा फांसिन होएक है इमा। और 6 अप्रैल 1927 का ई मुकदमा के फैसला आई गवा। राम प्रसाद, राजेंद्र, अशफाक और रोशन सिंह का जज फांसी के सजा सुनाई गवा। और रहे जतने ईमा भारत के लाल, उन्हों 10-10 साल के सजा पाइन। यह मेर रहा दिल मा देश प्रेम, हंस हंस के वह जेल मा दिन बिताइन। और हंसत हंसत झूल गए फंदा पर भैया, हंसत हंसत झूल गए फांसी के फंदा पर। लेकिन आजादी हमें दिवाई गए। ना जाने कतने भारत के लाल मर मिटे देश पर, अंग्रेजन का तब हियां से भगाई गए। और जब तक रही देश हमार, राम प्रसाद बिस्मिल और साथिन के गुण गावा जाई। जब जब आई तारीख 9 अगस्त, राम प्रसाद बिस्मिल और साथिन पर शीश झुकावा जाई। भैया, जब जब आई तारीख 9 अगस्त, राम प्रसाद बिस्मिल और साथिन पर शीश झुकावा जाई। दोस्तों, आपको ये कविता कैसी लगी, कमेंट बॉक्स में ज़रूर बताइएगा और ऐसी ही कविताओं को सुनने के लिए हमारे चैनल को ज़रूर सब्सक्राइब करें। अगली मुलाकात होगी किसी अगली कविता के साथ।